अरे भैया, सबका नमस्ते, प्रणाम, सलाम। नमस्कार भैया, नमस्कार। अरे आओ महाराज, बैठा तो। और का हाल बा? ठीक है महाराज। भैया, एक तो भाई, एक चीज और है। का हो? कि कल गणतंत्र दिवस है, ऐसी सबका गणतंत्र दिवस के ढेर सारी शुभकामना और गणतंत्र दिवस मुबारक हो। मुबारक हो। अच्छा महाराज। हाँ भैया। ये बतावा कि का होत है? देखा, गणतंत्र दिवस, यही दिन तोहार संविधान लागू हो रहा तोरे देश पे। अच्छा। हाँ, उही दिन हमार कानून लाग है। अच्छा। यही दिन से हम पूर्ण रूप से आजाद भए हैं। यही के लिए गणतंत्र दिवस मनावा जात है। अच्छा। हाँ। लेकिन ये सब बड़वारन खातिर है ने, हम सब दिन भर खटित खाई थे, हमसे का मतलब है? हाँ, बड़वारे खातिर है भैया, काहे से कि उनका अलग से ई सब होत है, और तू देश में नहीं है। ई बतावा, जब देश आजाद नहीं भ रहा है, तो रोज जौन 1 रुपये, 2 रुपये, 3 रुपये जौन रही होए मजदूरी, तो का जौन आटे ओका तू सुकून से घरे ले आई सकत रहा है? ना ले आई सकत रहा, मारा जाते है। आज जौन 10 रुपये, 5 रुपये, 2 रुपये, 4 रुपये जौन कमाता है, तू अपने घरे ले जाता, अपने इच्छा से खर्च करता है। और पहले जौन आटे तोरे घरे से उठा ले जाइए, तू कोई का करते है? तो कोनो कानून नहीं रहा। हाँ, एकर हमार दादा बतउबे नहीं आए बहन। हाँ, दादा ना बताएं तो, लेकिन एकर समझे चाहिए ना। ठीक? हाँ। हाँ, और ए पे यार ढेर जने बैठा हैं, हम कुछ कहू चाहत है में। हाँ। सुनावत है। सुनावा महाराज। सुनत जा। मंगल पांडे नाम से पहला अमर हुआ बलिदानी था, आजाद नाम से कानून था दहला, अल्फ्रेड नाम निशानी था। झांसी वाली रानी ने अंग्रेजों के सिर काट दिए, रेल में लूटे खजाने को क्रांतिवीरों ने बांट लिए। सुभाष चंद्र के नाम से चमका वो बंदूक पुरानी थी, मंगल पांडे नाम से दहला वो वीर बलिदानी था। अच्छा महाराज। अब्दुल हमीद के नाम से पाकिस्तानी कांप गया, चीन से मिले भीख के तोहफे लेकर के वो भाग गया। अंग्रेजों के सिर से खून बहाए वो तलवार पुरानी थी, मंगल पांडे नाम से पहला अमर हुआ बलिदानी था। भगत सिंह, सुखदेव, राजगुरु फांसी के फंदे को चूम लिए, जलियांवाले हत्यारे को गोलियों से भून दिए। गौरव गुल्लू है कहता, ये हिंदुस्तानी कहानी है, ये हिंदुस्तानी कहानी है। मंगल पांडे नाम से पहला अमर हुआ बलिदानी है। अगर ये जज्बा आप लोगों के शरीर में नहीं है, तो आप लोग बेकार हैं। समझ में आए? हाँ, हाँ महाराज, समझ में आए। सबके आ गई है समझ में? हाँ, हाँ, हाँ। तो ठीक है, फिर हमारी तरफ से एडवांस में एक गिफ्ट ले। काले 26 जनवरी आए का? हाँ, परसों। परसों है। तो एक बार प्यार से बोला, 26 जनवरी जिंदाबाद। हिंदुस्तान जिंदाबाद। चलते ही भैया। जय राम, जय राम, जय राम।